मोरी माई, जहाँ देखा वहीं कुचुर कुचुर काटा रहत है आगे पीछे, पता नहीं ए साल कितना मसा बेह है। कैसन यहाँ बैठी हुआ के? अरे माई, बहुत मसा काटत रहे, बहुत गरमत रहा घरा में, लइनिया काट के आई ही बैठ गए। तै कहाँ गए रहे हरिये माई? गए रहे बगैचवा में। का करत रहे बगैचवा में? कीड़ा बिच्छी के दिन बा तो हऊ जवन हऊ चली जा, नहीं आखिर ना खड़िया ताऊ चली जात। अरे दो चार ठे वो कौन फरा लड़के आदत तो लेते हैं। हमरे खुद एक गाड़ी लड़के हम खाए वाला। त हम कहे जाए देख ले कौनो लड़के तोरत नाई है। चला जाए दे, तू पहरिए तिजरिए चीज इतना घाम है, कोने बिच्छी, कीड़ा बिच्छी रहत है, जा तू लाते साथे से पड़िया जान ना पाऊबू। अच्छी बतावा। का माई? राखी बनाई का लेबू? काव देवैया हऊ, ऐसन पूछत हऊ, जना मालूम देता कौनो बड़वार चीज हमें दे देबू। ऐसा है, तोहार भैया कहे रहे कि माई बहन से पूछ लिए का ले है। अच्छा, अपने बियाहवा में नाई दे रहन ना, कह रहन बेटी तोका अबई ना, जब हमार समय लौटे तब तोका देबई। अब तो खूब कमाए लगे ना, तो काव कहे रहन, तोसे तब कुछ बताए हुई बिट्टी काव नहीं, हमसे कुछ ना बता, जौन तू कहबू उहे हम बताऊ। ए माई, अबई ना जौन बियाहवा में ना तीन तल्ला झुमकवा नाई देउ ना, अबई हमरे घरे सब कहत है ना रे, इनकर भैया भौजी कह रहन तीन तल्ला झुमका देबई, अबई दीहन नाई। अगर बजट बने तो उहई बनवाई, ना होए कौनो बात नहीं, सोरिंग बोर्ड तोड़ नाई, नाई तोड़े के बा। चल ठीक बाटे, बता देबई है। हाँ माई। जब कहे हैं तो देबे करिहे। हम साड़ी पहनी ना, वो तीन तल्ला झुमका पहने के हमार बहुत मन कहा। चल ठीक बाटे है, बता दे। अच्छा तो खाना खाओ। खाना खाए माई, यही रच के हवा, हवा तो चलते नहीं करता, यही हम तो चला हमके रच के बैठ चाहे। यहाँ तो हवा ले बैठे को कायो। मसा बहुत काटत माई, हाँ, मऊ चलते उहर बैठब, नहीं ना बैठब। जा तू खाई ले, अबे खाऊ ना सुबेरे से। अरे, खाई ले भाई है। वह हम कहे, देखे तो हम कहे, अच्छा, ये लागे पूछी नहीं के, घर पूछे तो दुल्हनी जन बाटे है। अब हाँ, भौजी जानत ही का? नहीं, वो नहीं जानती कुछ। तो भौजी से कुछ कहबू? नहीं भाई, ना कहब ना। जब बता दे बच्ची से, जो कहिए कि हाँ, चलो जा बनवाओ। ए माई, सुना पहले, ना, ई गलत बात है। हम सोचित हमें जवन से भी सामान मिले, ओमन भैया भौजी सहमत होई के दे। हमें खिंचवा भाई, हमें दे दे, और मेरी बता रहे खिंचवा खिंचाइन होए लगे, तो ई चीज हमें ना चाहिए। चोरी से काम नहीं करते। एक दाईं भौजी से कहा ना। अरे, हमका कही जब ओका फोन पूछ ला पहले कि बिट्टी का देवाई, देखा उनकर का मना कहा। पहले ओका बताई दे कि हाँ, तू का देबा, का न देबा, ये तो उनसे पूछ ले, जब बताइए का देबे बा, तो फोन लगाई माई, बतियाबे? नहीं भाई, रहे दे। पूछ ले फोन हम ना, हमार काम बन जाती, तल्ला झुमका मिल जाते। माई बतियाई, लगाई दे। लगाई दे, बतलाई ले। अच्छा, ठीक है। बतियाई ले भैया से, हम आवत है, जात है, आवत है पीछे से। हेलो, हाँ बच्ची, ऐसा ना बच्ची ना, तोरे बहिया पूछे है कि का लेबू है। तो नहीं भाई, दुल्हन से ना कुछ बताए है, दुल्हन से ना बताए है, हम कहे उनसे पूछ ले, तो कुछ कही ना है। ये कहते हैं भैया भी हम कहे रहे दका देवे के, कैसन दो तल्ला तीन तल्ला होत है, हम ना जाने। तो कहे रहा का कि तू देवे के। अच्छा, तब कहते हुए खुश भई बा। अच्छा, तब चलो ठीक बा, तो हम दुल्हनिया से अपने बताई देई है। तो दुल्हनिया से बताई देई, तब पैसा जब भेजे तो कल लिया के जाई है, जाई कल लिया के जाई तो हम खरीद के आई है। चल ठीक बा, ठीक है। हाँ, ए, आउ का बेटा दुल्हन सलाह तो कोनो काम करो। बिटिया तो आज मैं बियान न रही है, बाकी पतोह सोच के है ना। ये सोचे हम अपने पतोह के अंधविश्वास के ना, हम पतोह बहुत मानी से अपने। चलो अच्छा ठीक बा, चलो दे दे, चली कुछ खाई पी भैया, भूख लाग बाटे। चलो ठीक बा, रख दे। हे अम्मा, हमहू दो तल्ला झुमको बनवा दे तू, हमें अपने भाई के शादी में जाए के बा। अरे तो दो तल्ला का है लेबू दुल्हन, तोहर चार तल्ला बनवाऊ है। तो बनवा देना अम्मा। चला तब चलू तो आदत दे दू ना। तो अम्मा पैसवा कहाँ से आए? पैसवा देइहैं ना बच्ची। अम्मा मऊ चाहे। चला बनवा देब ना तोहई। अम्मा पैसवा पेंशन में से आइए का? हाँ। कितना हुए? जो ना हो 10-20 हजार। 10-20 हजार में का होए? तब का? तो बाकी पैसवा कहाँ से आए? बाकी बच्ची दे। हाँ, हाँ, हमरे भतारे के पैसा देखी रात जा तू। अरे बहिनी, तो तू कहू ना, हमें चाहे। तो तोरे बिटिया कहाँ से आए? अपने पेंशन में से देबू का? हाँ। हैं? तो हमरे भतार से फोन करके कहा था? हाँ, हाँ, अपने पेंशन में से देबई। अरे भैया। अपने बिटिया के को देबू ना, अबे कट जाला, कुल भाट आ जाए, ओकरे बाद तब देऊ पैसा खूब। जितना पैसा का होए? जितना कुल बहिनी बिटिया के विदाई देबा, तो अच्छे साड़ी 500 रुपये दे। चला ठीक बात है ये। चला, उतने देबई है तू। बूढ़ा, तू जितना 420 है ना, हमें पता बा। कुछ तो कलाकारी जरूर करबू। जब 420 ही निकाल सही, हाँ? का बे भौजी, हे, सुन, कैसन बड़बड़ा दे? का बा, कोनो बात बा का? अब बेटे, तू ही बतावा, अब बुरा ना मानो, अब बतावा बे, कहा भैया कर्जा में भटा है, अब कर्जा पहले दी, पहले चार चार तल्ला झुमका देवई है। अरे भौजी, देखा, हम ई कहा थे, तू कर्जा में पड़ी हौ, तो अपन कर्जा निपटावा, सोड़ी में गोड़ नाई तोड़ब जरूरी थोड़न बाटे। हमें ना चाहे, हम तो माई से बोल दे, भैया भाभी में किचाई ना होए, अगर उनका नहीं कुछ खुशी होए तो दे जा। अबे कर्जा भटा जाए, ओकर बाद तुम्हें झुमको मिले। अरे भौजी, हमें जरूरत हो ना, नहीं तो माई पूछत रही, बिट्टी का लेबू बच्ची, कहत रहन, हम कहे माई, झुमकवा तू सब बियाह में कह रहे दे के नाई दो। अबे घरे वाले मार बूढ़ा उढ़ा कहत हन, जेठान उठान की कहो छोटका, तोहरे घरे वाले कह रहे ना भाई दीहे नहीं। आजकल के नियम तू देखते ही हो कि जे पैसा लेता है ना देता है तो मराई कटाई जाता है। हाँ, ऐसे बगैर पैसा दे दिए फिर तुम्हें बाद में मिल सकत झुमकवा। नहीं, सही है ये भौजी, हमें झुमका के लालच नहीं ना, तू सब खुशी रहा, तोहरे से दुआरे आई, एक लोटा पानी मिल जाए, बस उतना ही। नहीं तो झुमका देब, लेकिन थोड़ा कर्जा भटा जाए, बात नहीं। माई बात के बुरा नहीं माना, माई के हम खुदे समझाई देबे। हम जानी थे ना, हम नैहरे में रही है ना, हम जानते ना हमार भाई बाप आज कितने मुश्किल से आज रच के उभरत हैं। हमें खुशी बात हमार भाई आगे बढ़े, हर कर्जा भटाए जाए, फिर उनकी जौन खुशी होए तवन हमें देही। 10,000 महीना कमात हैं, 1.5 लाख पहले भाटा है, ओकरे बाद फिर आज जुटइए धीरे धीरे पैसा, ओकरे बाद तुम्हें दू तल्ला का चार तल्ला झुमका देवइए। अरे भौजी, मैं चार तल्ला ना चाहे, कुछ ना चाहे, बस आपसे प्यार चाहे भौजी, और कुछ ना चाहे, जानो। तू ना लेबू, लेकिन हमारे हिसाब से देख पड़े, तुम्हें लेबू जरूर। नहीं भौजी। बस राखी बनाए, तू साड़ी ले लू, पैसा ले लू, ओकरे बाद फिर तुम्हें झुमका हमें जरूर। उहाव ना चाहे, अगर तोहार कैसे ना चाहे? तोहार खुशी रहे जुगू, ना रहे जिंदगी। हमार खुशी बा, लेकिन अब थोड़ा कर्जा भटा जाए, चला जाए, टेंशन। ये हम माई से भाई कवजिया, हम तो गए, हम जाते रहे, और यहाँ बगिया को नहीं, आवाज सुने हम लौट जाएंगे, किस माई नहीं, वही अम्मा से हम कहे, अम्मा अबे कर्जा भटा जाए, देखा भौजी, हम चाहिए हमरे माई से झगड़ा हमरा जिन करा करा, दोनों जनी सास पतोह मिल कर, दुइये जनी हो भाई का नहीं, झगड़ा नहीं करे। बेइज्जती होए, का मतलब बात? का माई? हाँ। बहुत उदास बैठी है। नहीं, उदास नहीं बैठी है। का भा भौजी, कुछ कहत रही का तोका? कहत रही है कि भाई अम्मा ये बहे वो कर्जा पार्टी बा भाई रहा दे तू देवे के। अब ये बतावा तू पहले हमें, हम तोहसी कहबो नाई करे कि हमें झुमका चाहे और कुछ चाहे, उ तो तू पूछू है, तो हम कहे तू सब कहे है देवी नाई दिया, हम कह दिए। अब जान तू जब भैया के ऊपर इतना कर्जा बाटे, झूठे जवन हो गए सोड़ी में गोड़ तोड़वावत ए, हो तो ना। भैया तो कहे हम तो कह देबे। अब पता नहीं माई, लेकिन भौजी जवन हो देखत हो ओकर दिमाग खराब है, हम समझाई दे हमके भौजी हमें कुछ ना चाहे, तोहरे से दुआरे आई था, प्यार से एक लोटा पानी दे देबू, हम उतने में खुश है। हमें राखी बनौनी कुछ ना चाहे, इतना जवन हउए। अब झूठे ही भौजी के दिमाग टेंशन में डाल दे माई, कैसे परेशान होवा कर, तोका एक रोटी से मतलब बताई, खाए के लम्बे हो जावा कर। हमें समझावा जी, हम बता दिए ना, हम अपने मन से नहीं कह रहे। हाँ, अब उनके से के मन है, वो सब कमात हईन, धरत हईन, मलकिनो हईन, अगर उनके से होए तो देही, ना होए तो जिन देही। आखिर तोहार दामाद तो इतना कमात है ना, का चीज की हमें टेंशन बा, का चीज की कमी बा? खुदे भगवान हमें भरपूर इतना कुल दे दे हन कि हमें केहू के आगे हाथ फैलावे के मौका ही न मिले। हाँ, चलो ठीक है। रही बात नैहरे के, नैहरे के भाई मनई मटिया उठा ले जात हैं। जवन मिले त प्यार से ले, और हमें कहा कि हमरे अंदर हाही भरा रही, भौजी हमें दे ही दे दे, भैया हमें हाउ दे दे, तो हमें ना चाहे माई, टेंशन मत लेवा करते हैं। चल ठीक बात है। हाँ। अब पूछिए तो कह दे भैया कुछ ना चाहे। हाँ, चल, चल बे, जोन्हरिया घसिया निकारा। हाँ, चला। चला निकाल ले। चलो, उठो। बहुत लेकिन गरमत माई। हमार तो जइहाँ को लड़किया तोड़ तो खाइहे ना, बस घास के। चले क्यों ना, बारीक घास बाटे। अरे ना, खाए वाली चीज है, लड़के खा ले। अरे खाइए जब करे पर।